सखी सैया मिले बड़े भाग से, हम तो चलेन सखी अपने नैहर का, हम तो चलेन सखी अपने नैहर का, सैया चले सखी अपने ससुरार का, हे सखी सैया मिले बड़े भाग से। अरे बहिनी, यही हम आपन झउआ धरेन ना, हमार झउआ का होइ गए? अरे बहिनी, हमरे एकदम से याद है कि यहीं लाइ के हम आपन झउआ धरेन ना, कहाँ चला गए हमार झउआ? अरे बहिनी, हमार झउआ गवा तो गवा कहाँ, यहू लंगिया नाई है। अरे बहिनी, हमरे घर के गेदहरो बहुत उतापाती है, कौनो सामान सही से रहे नाई देते। यही कुल कहूँ यहार वहार करे हुइहैं। चली अब घंटा भर हेरी हम। से सबसे काव बताई बहिनी, एक महीना के अंदर हमार दुई तसला हेराई चुका है, और तसला इतना नीक रहा कि काव कही, अपने हम नैहरे पाए रहेन उ दोनों तसलवा। काव कही बहिनी, 15 दिन नाई बीता रहा उ तसलवा निकारे, गोबर लइके आन वही कह के, और यही गोबरा लाग तसलवा धइ दिहन। काव कही बहिनी, राम दे कहित है कि गोबरा लाग किन हमार तसलवा हेराई गए। का जनी कौन भतार काटी उठा ले गए हमार तसलवा। अरे का हुआ बड़की जिज्जी, काव बरबरात हिउ? अरे देखत हिउ चमेली बहिनी, का जी कौन भतार काटी हमार झउआ चोराए लइ गए। आय बड़की जिज्जी, तहार क्यों झउआ चोराए लइ गए? काव कही बहिनी, खेतवा से आए नहीं झउआ धइ दिहन, और का जनी कौन हमार टरकाए लइ गए झउआ बहिनी, बहुत रिस लागत है। हाय रे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी बहुत गड़बड़ भवा। यही मेर चोरी हुए तो केहू के दुआरे मुहारे कुछ बचबे न करे। पहिले यही मेर नाई होत रहा चमेली, चाहे जेकरे मुहारे दुआरे चाहे जौन धरा रहा, लेकिन मजाल रहा कि केहू उठाए ले, चोराए लिए। लेकिन अब देखो, अब तो सब है आँखी में से काजर चोराए लियत है। लेकिन यह जाने रहो बहिनी चमेली, का जनी कौन भतार काटी चोट्टिनिया आई ही कि जब से वो अपने गाँव में यहाँ आए बा ना, तब से सबके जान जाओ कुछ ना कुछ चोरी हुआ ही करत है। सही कहो बड़की जिज्जी, क्या हुआ कि केहू के मुहारे दुआरे कुछ धरा हुआ है और सीमित बची जाए। अरे हे बड़की जिज्जी, के होइ सकत है, कौन अस मेहरारू है अपने टोला में यहाँ जौन यही मेर चोरी करत ही? अरे बहिनी, हैं तो कयू जनी, लेकिन मुँह फोर के कैसे कही? बताओ ले हाल, अपने सामान से पेट नाहीं भरत, जौन दूसरों के चोरावे लागिन सब जनी। अरे बड़की जिज्जी, काहे चमेली जिज्जी से झगड़ा करती हो इतना जोरे जोरे? अरे झिनका भतार काटो, हम चमेली से काहे झगड़ा करबै? हमार हेराई गए रहा झउआ, वही जोरे जोरे चिल्लाइत है। झउआ कहाँ से हेराई गए बड़की जिज्जी? अरे बहिनी झिनका, यही धरे रहन, यही ठैरा धरे रहन। कहन खाना खाए, हम कहन जाई खाए, बहुत जोर भूख लाग रहा। अब वहाँ से खाए पी के हथवा धोए के जैसे निकरन, तैसे देखित है कि हमार झउआ हइये नहीं, केहू चोराए ले गवा। अरे ये हमार बड़की जिज्जी, अभी थोड़े देर पहिलवा आए रही तोहरे मोहरा पे चटकीला हम देखेन है। चटकीला आए रही? ई बताओ बहिनी, ई चटकिलिया भतार काटे हमरे मोहरा का करे आए रही? हुआ ना हुआ बड़की जिज्जी, हमें तो लागत है कि उन्हीं चटकीला जिज्जी के काम हुए, वही तहार झउआ चोरा लेके गइन है। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, एका तो तुम्हें बतावे भुलाए गएन कि चटकीला जिज्जी जब जात रहीन तो एक ठो झउआ लिहा रहीन, अपने मुड़वा धरे रहीन। लेकिन बड़की जिज्जी जब तोहरे मोहरा पे आए रहीन तो वे कुछ ना लिहा रहीन, छुच्छा आए रहीन। लेकिन जब जाए लागिन ना तो झउआ अपने मुड़वा धई के जात रहीन, देखेन हाँ हम। लेकिन हे बड़की जिज्जी, वही मेर केहू के झउआ हम पूरे गाँव नाहीं देखेन है, जौन मेर तहार झउआ रहा। हमें तो लागत है कि तोहरे झउआ रहा लेके गइन है। हाँ हाँ बहिनी, तब वो हमरे रहा हुए, कैसे हमरे झउआ गाँव में केहू के नाहीं है, जौन मेर हमार झउआ रहा। तब तो गए तहार झउआ बड़की जिज्जी। अच्छा ई बताओ झिनकी, कौनी ओरिया गए हो चटकिलिया? अरे बड़की जिज्जी, हम यही ओरिया उन्हें चटकीला जिज्जी का जात देखेन है, लेकिन हमका लागत है ना कि जौने अलंगिया वो अपन हरेरवा बोए हैं, वही अलंगिया गइन है। जाइत है, बस वही अलंगिया हम जाइत है। आज उनका चटकीला भतार काटो के ना, ऊ मरम्मत करब, ऊ मरम्मत करब कि वो दूसरे के सामान चोरा तो भुलाइन जइहैं। हाँ बड़की जिज्जी, मारे उन्हें जरूर, ऐसे उनका आदत परी रहे ना, तो जहिक पहिया तहिक सामान उठाए ले जइहैं चोराई के। चलो जिज्जी चलो, हमहू चलित है तोहरे सथवा, ज्यादा चाय भाई करिहैं ना तो बताए देबे कि हम तुहें देखेन है झउआ ले जात। तू चलो बड़की जिज्जी, तो ऐसे के पीछे अब हमहू आइत है, पहले जाई अपने घर के दरवाजा वरवाजा बंद के आई, नहीं तो खाना वाना धरे कोनो कुकुर बिलार आवे खाए लिए। जाइत है चटकीला भतार काटो के कुल झोटा वोटा उखाड़ी डारब हम। हाँ हाँ बड़की जिज्जी, चलो चलो चला जाए। चली बहिनी, हाली से अपन दरवाजा वरवाजा बंद कर लेई और पहुँच जाई बड़की जिज्जी के लगा, नहीं तो कुल मजा वजा निकल ही जाए, हम देखइन का ना पइबे। अरे चमेलिया, मोटकी का कहूँ देखियो है? अरे अम्मा, अबे तो यहीं रही बड़की जिज्जी। तो कहाँ गए रे मोटकी, जब यहीं रही अब्बे? अरे अम्मा, बड़की जिज्जी नवा नवा झउआ लेके आ रही अपने नैहरवा से, तो यही ठेरा धई दीन ना, कहीं घरा में यहाँ खाए, जब खाए पी के निकरिन तो देखत ही कि झउआ ना है, कहूँ हेराई गवा। तो अब्बे यह झिनकी बताई कि बड़की जिज्जी तहार ई झउआ वही चटकीला जिज्जी चोराए ले गई हैं। तो अम्मा, बड़की जिज्जी उन्हें चटकीला जिज्जी के लगा गइन है, अब्बे उन्हें मार पीट के ना अपन झउआ लेके आवत हुइहैं। अम्मा, हम तो कहित है कि भले मारे चटकिलियो कहिया बड़की जिज्जी, ई बताई दो कि केहू के मुहारे पर से झउआ उआ चोराए लेके जावा जाता है, या केहू के मुहारे पर से कौनो सामान केहू कहिया उठावे चाहे बिना पूछे? अरे बहिनी, अब हम काव कहिया का मोटकी कहिया कि जतने मोट ओके देहिया है, उतने मोट ओके अकिलियो होई गए है। एक्को चक्कर मोटकनो हमसे नाई पूछिन है, पूरे गाँव भरे में हेरत हिन, लेकिन एक्को चक्कर ई नाई कहिन कि अम्मा कहाँ गवा हमार झउआ। काहे हमार अम्मा, तू जानत रह्यू का? अरे भतार काटो, हमहिन तो कहे ना चटकिलिया से ओका झउआ ले जाए खातिर। हाँ? अरे मैया रे मैया। अरे बहिनी, चटकिलिया अपने घर बगलिया घास बोए है, तो दुई बोझ घसिया काट लाए रही। हाँ, हाँ अम्मा, देखेन हा, दुई बोझ काटे रहीन। तो बहिनी, एक गैया उ बेच दिहिस, तो कहिस कि का करबे, हमरे अब ज्यादा गोरू बचबे ना किहिन, तो झुराए जाए। तो कहिस, अम्मा हो, एक बोझवा हम ले लीत है और एक बोझवा तुहे लाइ दे दीत है, तू अपने गाय गोरुन का खवाए दिहो। अरे बहिनी, तो घसिया अपने मशीनियन महिया काटे रही, तो कहिस कि अम्मा हो, लाओ झउआ तहार लिहा जाई और यहीं भर के हम ले अइबे। वही खातिर दिहन हा ओका झउआ कि जाओ यहीं महिया भर के ले आयो। अरे मोरी मैया रे मैया, अरे अम्मा, तब तो अनर्थ होइ गवा। बड़की जिज्जी अब चटकीलो कहिया तो नाहीं छोड़िहैं, झगड़ा तो कई के जरूर अइहैं। यह जाने रहो अम्मा कि बहुत रिसियाए के बड़की जिज्जी गइन है और पहुँचते उनके झोंटवे उखरिहैं। यह जाने रहो अम्मा, यह कहि के गबो किहिन बड़की जिज्जी। अरे चल चमेलिया, जल्दी चला जाए, चलो रोका जाए मोटकनी कहिया। अरे बहिनी, अब्बे अनर्थ होइ जाए। हम जाइत है अम्मा, तू आओ। तू चल हाली हाल रे, हमहू तोरे पिछवा है ना आइत है। अरे अम्मा, बड़की जिज्जी तो उनके खेतवा में पहुँचिन गइन होए। चल हाली हाल, चल रे, चल। प्यार ना मिले, हाँ मतलबी यार ना मिले, दुश्मन मिले भी नहीं है चाहे, लेकिन मतलबी यार ना मिले। अरे झिनकी, वा जात ही चटकीलो। अरे मोरी बहिनी रे बहिनी, एकदम यह झउआ हुआ हमार। वा देखो चट्टीनिया, कह के हमार झउआ उठाए लिहा जात हिन। अरे बड़की जिज्जी, तो काउ देखत हियो, उखाड़ ले झोंटवा जाए के उनका। रहि जा भतार काटो, रहि जा चट्टीनियो। चलित है बहिनी, अब हमरे एक्के गाय बची है, का करबे करबे कुल, ले जाबे थोरे बड़की जिज्जी कहिया दे देबे, उन्हों गैया वैया खाए ले। अब बहिनी, इतना कुल हम चरी बोए हन, का करबे करबे, और कटवायो लेहन ढेर कुल मशीनिया से, ले चली बड़की जिज्जी के दइन देई। यार ना मिले, हाँ मतलबी यार ना मिले, दुश्मन मिले चाहे भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिले, हाँ मतलबी यार ना मिले। हो देखो, भतार काटो गौनई गावत हिन। रहि जा चट्टीनियो, जो तू हमार झउआ चोरा लेके आयो है, आज तहार पिटाई हम बढ़िया से कइ देबे, खूब कूटब आज तुहैं। अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा रे, अरे दादा, ई के हुआ हमार झोंटवा उखाड़ लिहिस? कहाँ भाग रही चट्टीनियो, आय? तू कहाँ भाग रही हो हमार झउआ चोराए के? ई बताओ चट्टीनियो, तू जानत रहो कि हम देखी न पइबे? मारो बड़की जिज्जी, इन्हें बल भर के मारो, ये बहुत चोरी सीख लिहिन चट्टीनियो। अरे हे बड़की जिज्जी, रुक जाओ, हे बड़की जिज्जी। अरे हे मोटकी, रुक जा रे, मारिस ना चटकिलिया कहिया। अरे ई बताओ अम्मा, इन्हें मारब ना तो का इनके चटकिलिया भतार काटो के आरती उतारब? लियो भतार काटो, तू और हमार झउआ चोरइबा? अरे हमार बड़की जिज्जी, ना मारो हम्मै, अब ना मारो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, पहले हमार बतिया तो सुनबो। तहार बतिया का सुनी भतार काटो, लियो, लियो, और लियो। अरे मोरी मैया रे मैया। लियो, लियो चट्टीनियो, और ले लियो। अरे बड़की जिज्जी, अब ना मारो, हमार बतिया तो सुनो बड़की जिज्जी। तहार बतिया का सुनी भतार काटो, हैं? तहार बतिया का सुनी? पहले तुहैं बल भर के मार लेई हम, तब तहार बात सुनी। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना मारो, हमार पहले बतिया सुन लो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना मारो। अरे हमार बहिनी, ई मोटकी भतार काटी देखत हू के चटकिलिया के मारत ही, ओकर बेचारी कौन गलती है? इन्हीं खातिर आ रही घास लिए और केस ओका मारत ही मोटकनो। लियो मोटको, तुहू ले लियो। अरे बुढ़ंचो, तू काहे हम्मे मारत हियो? अरे मोटको भतार काटो, चटकिलिया तहार झउआ चोरा लेके नाहीं आए। अरे मोटकनो, उ घसिया कटवा लिस तुहू खातिर मशीनिया से, तो हम कहन कि लियो बहिनी हमार झउआ यह लिहा जाओ और यही में भर के ले आओ। बताओ ले हाल बहिनी, भलाई के तो जमाने नाई है। अतना घास कटवाए रहन अपने माई के, सोचन कि लाओ थोरे बड़के जिज्जी का दे देई। हम तो सोचन बहिनी कि का करबे अतना कुल, बड़के जिज्जी के यहाँ दे देई, नहीं तो हमार घसिया सब झुराए जाए। और हे देखो बड़के जिज्जी के, ये तो उल्टा हम्मे मारे लागी। देखत हू बहिनी, देखत हू, केस बड़की जिज्जी हम्मे कहती हैं कि हमार झउआ चोराए लायु है। हम तो सोचन कि बड़की जिज्जी के गैया भैंसिया खाए लेहैं, लेकिन देखो केस हम्मे चट्टीन बनाए दी बड़की जिज्जी।